हम नाही जानि पाएन है जिज्जी, अबहिन के रउबवा से त भगतई भागत आयन मोरे जिज्जी। अरे हमरी बहिनी, अरे हमरे अम्मा, अरे हमरी चाची। अरे हमरी बहिनी। लागत बा जिज्जी के केहू मर वर गवा, तबे रोवत हईन। हाय रे दैया, का होइगा? ना रोवा हे जिज्जी, का करबू? जो नसीब में रहा तो होबे करे। अरे मोरी बहिनी, अरे हम नाई जाने पाएन रे मोरी बहिनी। अरे मोरे जिज्जी, चुपाई मारा, का करबू, जौन किस्मतिया में लिखा बा, वो तो है के न रहे मोरे जिज्जी। अरे मोरे जिज्जी, चुपाई मारा, जवन हुए के रहा वो तो होई गवा। अरे, ई का होई गया? जिज्जी, हे दखिनहा, का भा जिज्जी का हो? अरे मोरे ललका जिज्जी, गजब होई गवा। बड़की जिज्जी के साथे बहुत अनर्थ होई गा। का भई दखिनहिया, हम बताओ, हमका नाई पता चला। ई तो हम रोवत के आवाज सुनन तो चली आएन दौरी दौरी कि बड़की जिज्जी का होई गवा। अरे जिज्जी, हमें लागत इनके माई बीमार रही, वो नहीं तो नाही मर गईन। अरे जिज्जी रोवती है, हम तो पूछू ना पाएन, इनके दुख हमसे देखे नाही जात बाटे। अरे जिज्जी, चुपाई मारा, अरे मोरी बहिन रोवती बाटू। हम नाही जानि पाएन है जिज्जी, अबहिन के रउबवा सुनन त भगतई भागत आयन मोरे जिज्जी। अरे मोरी बहिनी, अरे मोरी ललका, अरे बहिनी, हमरे त चुकत नाही बा, हम त सोचो नाही रहन कि ऐसे हमरे साथ होई जाए। अरे मोरी बहिनी, अरे मोरी बहिनी, अब हम का करब? चुपाई मारा जिज्जी, जवन हुए के रहा होई गवा। अरे मोरी मैया, अरे जिज्जी, अब का करबू? हमरे सब तो आइए है ना, अपने आप का अकेला न समझ जिज्जी। तोहार माई बुढ़ाई गई रही न, चली गई ना, ये मनई जवाने जवान चला जात भाई जिज्जी। का करबू? सबने जितना करे के रहा, उतना करू तो। आई, ई ललकी भतार काटी काव कहती बाय हमका? आय? काव कहत रहा तोहरे दुइनो जनी? माई हमार? कस हमार माई कहाँ चली गई ना? आय? अरे जिज्जी, तुहिन तो कब से रुआवती हो कारण कई के। आय? तो हम तो जानी तोहर माई बीमार रही, नहीं मर गए हुई है। हाँ जिज्जी, इतना कस के रुआवत रही हो, आखिर काहे के तो रुआवत रही हो? उहे हमका दखिनाही कहिस कि जौन है उनके माई बीमार रही नी। जा ललका दखिनहा, तोरे दुइ जनी तो हमरे माई के जिंदे मार डउबू। हाँ नहीं तो। काहे त हम रुआई थेन, कम से कम का तो जान लिए के रहा, तबे जौन अफवाह फैलौती। ऐसे देखती हाँ, ऐसे तोरे सब आज का कहते, काल का जौन है सब गाँव वाले ऐसे कहिए। गजब के बाटे तोहरे दुइ जनी। तो जिज्जी बताउबू काहे के रोवत रही हू इतना कारण कई कई के? अब इस रोबू तो केहू भी जानी कि हाँ जौन है केहू मरे और गहुए। हाँ जिज्जी बतावा काहे रोवत रही हो? का बताई बहिनी, इहे रोवत रहे सोच सोच के कि इतना मेहनत से हम वीडियो बनाई थी, अपने घरे वाले के हम डांटो खाई। हमरे एक जने मुसई है, बैठो हमका संझा सुबेरे भूज डावत हिन कि यह हरदम मोबाइलिया में घुसरी रहती हूँ, कौनो टहल ना करती हूँ। लेकिन हम चोरी चोरी छुप छुप के हम ऐसे टहलिया करत रही, ऐसे हम वीडियो बनावत रही थी कि भैया बहिनी चाची माई काकी सब ही हंसई, सबके हंसे का हम जरिया बनी। लेकिन हमार वीडियो केहू देखत नाय जल्दी से, और जब देखियो लई है तो ना तो वीडियोवा का लाइक करिहैं और ना कमेंट करिहैं और ना चैनल पे सब्सक्राइब करिहैं। हाँ, यही से हमरे आज बहुत रोआउ बात है कि हम भगवान, हम कवन दशा करी कि इनके सबही खुश रहें। बतावा, यही मारे रोवत रहेन है। जा जीजी, तू तो गजब के बाटिउ। हाँ, नाहीं तो यहाँ मा इतना रोवे वाली कवन बात रही? हाँ, हाँ, जिज्जी, चला हमरे सबही कहि दीथेन, तोहरे आरी सिफारिश कहि दीथेन कि भैया बहिनी, चाची माई जितना जने हैं भैया, हमें बड़की जिज्जी के वीडियो देख लेवा करा और लाइक कइ देवा करा भैया, कमेंट कइके बताई दीन करा, या तोहरे सबके कौनो गाना वाना के फरमाइश हुए तो वहू बतावा करा, हमरे सब गाय वाय दिया भाई, ठीक है? बस तोहरे सबही खुश रहा। हाँ, नाहीं तो अब देख लिया, खोदा पहाड़ निकली चुहिया, हमरे बड़की जिज्जी अस रोवत रहीनी। अब इहे गलतफहमी होइ जात है मनई के। का करी न रोई तो, इन्हीं सबके जाती हमका रोवे के पड़त बा। अगर आज के बाद लाइक और सब्सक्राइब न करे तो हम एको दिन वीडियो वीडियो न बनाउब। चार मुंगरी रोजे हम खाए भर के पाई थी, हमार बुढ़िया बुढ़िया सब हमका मारतीन। अच्छा जिज्जी चुप रहा, अब हम सबसे कहि देन ना, अब सभी तहार वीडियो ना देखे और लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करे, चिंता ना करा, हम हई ना। हाँ जिज्जी तू खुश रहा करा, जो खुश रहबू तबे तो सभी वीडियो देखे बढ़िया और बढ़िया बढ़िया कमेंट करे। ठीक बा, अब हम खुश हैं। अब जौन है तोरे से भैया लाइक शेयर और सब्सक्राइब कइ दिया, ठीक है?